पतोहिया है। अरे बड़की पतोहिया, हने ले कोहड़ा चटकिलिया लाई के दई गए। हनिया प ओकरे फरा रहा चार पाँच ठवर ना, त उहे तूरे रही, त उहे लइके आए दिहिस, कहिस लिया बूढ़ा बनाई डराई सब्जी वब्जी। अरे लावा अम्मा लावा, तब तो ठिकाई गावा। अब आज संझा के इहे कोहड़ा सब्जी बनाब, गरमा गरम छानब पूड़ी, तब खावा जाए मजे से। पूड़ी ना त पूड़ा छानबू? हाँ? अरे काहे अम्मा, काहे ना छानब पूड़ी? पूड़िया नीक नाहीं लागत का खाई मा? उगुलियावत है। नीक त लगबै करत है मोटका पूड़िया, मुला तेलवा खूब अलहौ लेबाई। ला रोजे रोज उहे पूड़ी छानी छानी खा मोटका। और जब तेलवा चुकी जाए, जाबू दुकाने पर खरीदे 50 रुपया पउआ, तब अँखिया निखरी जाए हैं। अरे जाए अम्मा, पाँच बोरा सरसों अबही धरी बा भुसवई में, कहत यहाँ तेलवा चुकी जाए। हाँ बहिनी, हम तो कही थी जबले बाय तबले खाए रहा मजे से, जब ना रहे तो देखा जाए। ए मोटका, हाँ, जब ना रहे तो लै लिहू बड़का झोरा, जायू गाँव गाँव मांगियो भीख। अरे जाए अम्मा, तू तो नहकई गुस्सा करई लागत हू। अच्छा ठीक बा अम्मा, तू कहत यहाँ पुड़िया ना बनाई तो ना बनाऊ, बस बात खत्म। अरे कोहड़वा यही खटियावा पे अब्बे लइके जाई थी। अच्छा ठीक बा रे बड़की पतोहिया, तोर पुड़िया खाए के मना कहत बा त छानी लेहे पुड़िया, अपने भरे के छानी लेहे चार पूड़ी। हमारी ताई रोटी बना लियो, हम रोटी खाई लिया बउर का। अब अम्मा दखिनाही ताई छानी लिया पुड़िया, उहो पुड़िया खात है। दखिनाही ना दखिनाही, हे रोटी बना दियो मन ताई। अरे बड़ी आई। अरे काहे का अम्मा, अब हम पूड़ी खाबे, ओकरी ताई रोटी बनाउब अम्मा? रहा दिया अम्मा, वसे भले हम पूड़िए न छानब। हाँ बहिनी, हम पूड़ी छान के खाई, हमार देवरनिया दखिनाही बेचारी रोटी खाए। बहुत महाथी अपने देवरनिया का। अरे अम्मा, जैसे तू हमारी अम्मा हुआ तोहका मानी थी, वैसे हुआ हमार देवरानी, माने हमार छोट बहिन हुआ अम्मा, काहे ना मानी? अच्छा बस करा, बस करा, वकई नाव ना लिया। अच्छा अम्मा ठीक बा, हम पूड़िया छान लिया बा तीनों जनी की ताई जानी। बढ़िया कोहड़ा का सब्जी बनाओ बहिनी, गरम मसाला डारी के छौंक भूज के बढ़िया, आ गरमे गरम पूड़ी छानब, खावा जाए अम्मा मजे से। जा जा, जवन मन कहे तवन बनाई दिहु। हे, करबू अपने वाली। जाए अम्मा, आज काल के पतोह बहिनी कहे सुने में हई नाई। हाँ? अरे भैया आई गए, हमारे भैया आई गए। खिचड़ी लइके आए हैं का जानो। अरे अम्मा, हाँ, हमारे भैया खिचड़ी लइके आई गए, हमारे भैया खिचड़ी लइके आई गए। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। उतरा भैया, उतरा गड़िया पर से। यही बढ़िया लाई के गड़िया खड़ी कर दिया भैया, यही बढ़िया। हाँ? आ भैया, यही बढ़िया लाई आवा। दौड़ मटकी दौड़, कुर्सी उर्सी लेके आ दौड़ के। भैया कुर्सी लाई थे। आ भैया, आवा, बैठा कुर्सी पर। नमस्ते अम्मा, पाई लागी। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। अम्मा, अम्मा भले हैं भैया? हाँ, हाँ, अम्मा भले हैं। जी भले हैं भैया, भौजी? हाँ, सब भले हैं। अरे मोटका, पहले पानी वानी लाई के दिया, तब वही लागे अब्बे हाली चाली लिहियो। पहले लाई आवा, पानी वानी दिया। अरे नाही बहिनी, रहे दे, पानी वानी ना पीबे हम। हमका हुआ त बा बड़ा लेट, ड्यूटी पर से आए है, ड्यूटी छोड़ के हमका जाए के बा उतैली। अरे भैया, चाही जतना लेट हुआ त हुआ, अपने बहिन खिया आए है भैया, त बहिनिया वैसे पठाई दे बिना एक घूंट पानी पियाए। अब आए है भैया, त फिर बैठा, चली बढ़िया कचालू वचालू बनाई, घुघरी उघरी गरम ही गरम बढ़िया घुघरी उघरी खाई लिए, त वही लागे जा जाने भैया। मटकिया थोड़ी चहियो बनाई दे, दूधवा वही लोटवा में धरे है, चूल्हा में गरम होए। अरे नाही बहिनी, रहे दे, इतना परेशान ना हो। अरे आज हमार फास्ट बाय, फास्ट। फास्ट का हुए हो भैया? फास्ट माने का हुआ था भैया, फास्ट? अरे बहिनी, माने आज हमार बरत हुआ, आज हम भूखा हई, तै भुलाई गए बहिनी। जानते ना हम शनि देव महाराज के भक्त हुई, पुजारी। अरे हाँ भैया, हाँ, अबहीं का ध्यान आवा भैया, माने आज भैया शनिचर हुआ, आज तो तू भूखा हुआ बा। अरे बहिनी, तब तो देखत ना है, जूता उता कुछ नहीं पहिरे है, वैसे नंगे पाँव आए है। जा हो भैया, हमें तो ध्यान ही नहीं रहा। अरे वाह भैया वाह, आज काल के जमाना में के भूखा पियासा रहत लौंडे हरे में। अरे भैया जान लिया तू महान हया, भगवान शनि देव तोहरे ऊपर आपन कृपा बनाए राखे। हाँ अम्मा, हाँ, बिना शनि देव महाराज के पूजा करे हम खाना नहीं खाई तो जानियो। अरे भले बा हो भैया। अच्छा हे बहिनी हे, वही गड़िया के डिक्किया में मिठाई धरी बा एक डिब्बा, ले आओ मिठाइया, नहीं तो भुलाई के लेके चला जाई। दे ले आ मटकी, दे, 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 ले आ मटकी, मिठाइया ले आओ। देखत या बहिनी कैसे हमार बूढ़ा कहती हैं। ले आ बहिनी, डिक्किया में से निकाल ला मिठाइया। लावत हई भैया। और बतावा अम्मा, खेते बारी टहल बढ़िया चलत बा? हाँ बेटवा, हाँ, खेते बारी टहल चलत बा बढ़िया। यह आलू वालू जवन बा, निरावे उरावे के रहा भैया, उहे निराए जात बा। और सब बाकी ठीक है बा। चला बढ़िया बा। रे भैया, ई तो बड़ी गम्हेरी बा मिठाइया। अरे बहिनी, 5 किलो मिठाई बा उ। छेना हुए छेना, रसा भरा रहत है छेना में ना, यही से गम्हीर लागत बा। अच्छा तो ठीक बा बहिनी, चलत है अब हम आए। हाँ भैया, जुरतई आया, जुरतई भाग आया, 10 मिनट ना बैठ्या। ये तो का करी बहिनी, कहा तो हई थाना पर के ड्यूटी छोड़ के आए हई। ज्यादा लेट लपेट करा तो ठीक न रहे बहिनी। अच्छा ठीक बा भैया, जा तो फिर चला आया भैया कही हो। हाँ आओ भैया, मिले। ठीक बा अम्मा, पाए लागी, जात है तो फिर। सरा भैया, नीके रहा, बना रहा। जा भैया, आराम से जाया। अरे मटकी लाओ, ला छेना लाओ, खाई। हाँ? अरे देखत या बहिनी हमारे बूढ़ा का, कैसा हहानिया है। लिया अम्मा, हना लिया खा। अरे वाह, कितना मजेदार छेना बा बहिनी। अरे अम्मा, खा लिया, नहीं रसा चुई जाए। हाँ? अरे वाह मटकी वाह, बड़ा मजेदार रहा, मजा आइगा। अरे अम्मा, हमार भैया बढ़िया मिठाई लावत है, महंगी वाली। हाँ, हाँ, तब तो बढ़िया मस्त रही। अच्छा ये मटकी है, दव लइ जाए के फ्रिजवा में ही धई दे, फ्रिजवा में धई दे, बढ़िया खावा जाए 5-6 बजे ले। हाय अम्मा, अरे बहिनी, हमरे बड़की पतोहू खिया से खिचड़ी आई गे। अरे अम्मा, हमारी अम्मा कलिहे फवनवा कहे रही ही कि बिहान तहार भैया खिचड़ी लइके जइहैं, मुला हम भुलाई गए तुहें बतावइ का। अच्छा, माने तुहें पहिले न पता रहा कि आज हमार भैया अइहैं? हाँ अम्मा। अच्छा मटकी है, ला, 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 बड़ा यही ला तो ला, देखी का का लाए हैं। या जाए अम्मा, कौनो जरूरी बा यही लगावइ? त का भवा यही लगावइ? पूरा बोरवा भर के लाए हैं, का जानी काऊ काऊ। आगे तो बड़ा ढेर सामान ले आया है। मटकी ला, हाली से खींच ला बोरवा यही बढ़िया ला। ला देखी त खोली के। का हो अम्मा, माने खिचड़ी हमार भैया लाए हैं, हमसे ज्यादा छटपटी तुहें परी बा। मटका काहे न परे? तू हमार बड़की पतोहिया न हुआ? तोहर खिचड़ी आए बा जान लिया, हमारे त हुए कुली। ए हाँ अम्मा, तोहरे हुए। लाओ, लाओ, बोरवा खींच के लाओ, हाली से लाओ, देखी तो। रह जा, लावत हई। बड़ा गंभीर बा दादा। तो लगा के हई सा। हना लिया देखा अम्मा, बड़ा गंभीर बाटे। अरे तो मुँह बंधा बोरा हुए, गंभीर न रहे। अरे मोरी बहिनी हे, देखा हे, यतरा ढेर के गट्टा बाय। हे देखा हे, लाई यतरी ढेर के बाय। अरे हे देखा हे, उड़द आई, उड़द। हाँ, यतरा ढेर के उड़द बा बहिनी। का बाय अम्मा, का बाय? अरे बड़की पतोहिया, तोहरी अम्मा उड़द भेजे हैं, उड़द, उड़द के दाल, उड़द। जा हो अम्मा, नहकै हमारी अम्मा उड़द फुरद भेजै लागी। काहे रे दुलहिनिया? उड़दा दलिया भेजे हैं, जान लिया बड़ा भले के हैं। आ बढ़िया फरा वरा बनाए बनाए खावा जाए खूब ढेर ढेर। बरा, फरा, बना। कावा छी, कुली बनाए बनाए खावा जाए। ए अम्मा, यही ताई त कहती है हमारी अम्मा नहकै उड़दा उड़दे के दाल भेजै लागी। अब रोजे कहबू खन, ए बड़की पतोहिया, फरा बनाई दे, पना बनाई दे, बरा बनाई दे, रिकाछी बनाई दे, ये कहबू। अरे यार दुलहिनिया, अब भेज देहे हैं हमरे समधिन, त खावा जाए बनाए बनाए। अरे हे देखा हे, चाउर बाटइ, चाउर भेजे हैं, चाउर। बड़रवा वाला, उहे लमका, महिनका नाई, लमका, पतरका, बसमतिया। अरे बड़ा ढेर आइटम आई बाटे। ले जा पतोहिया, ले जा, घर में धइले। आ भई अम्मा, देख लिया पतोहिया, देख लिया। बहुत सामान आइ गा बाय, बहुत सामान लाई के दे देहे हैं तोरा भैया। जियरा जुड़ाइ गा पतोहिया। आ बहिनी, हमरे बड़की पतोह खिया से खिचड़ी आइ गा बाय बहिनी, अब अपने टोला मोहल्ला में चला बायन बांटा बहिनी लाई गट्टा के। हाँ, ताकि बहिनी सब जाने तो कि हमरे बड़की पतोहिया खिया से खिचड़ी आई बाटे, अल्हौले। जा हो अम्मा, कौनो जरूरी बा देखावा करे का? काहे ना जरूरी बा पतोह, हाँ? आओ अम्मा, ले जा, ले जा, ले जा, ले जा, धरा घरे मा कुली। देखियो बहरी के तरह अल्हौले सामान आई बा। हमरे बड़की पतोहिया खिया से तो बहिनी आई गे खिचड़ी। मुला अबहीं छोटकी पतोहिया खिया से ना आई बा। की पतोहिया, या बड़की पतोहिया। का बा अम्मा, अब काउ भावा? अरे पतोहिया, तोरे खिया से तो आई गे खिचड़िया। अबहीं मुला दखिनाही खिया से ना आई। कहाँ बा दखिनाही? का जानी कहिया आए, वही माई खिया से खिचड़ी पिचड़ी। अरे अम्मा, आई जाए। कहाँ बा दखिनाही, कहाँ बा? जाई हम पूछी। ए अम्मा, दखिनाही वही पिछुआरवा बर्तन माजती रही। अच्छा रह जा, देखी तो। भइल बियहवा फूटल करमवा, ये हो हमरी अम्मा हो, ये हो हमरी अम्मा हो। ओ एक तौ मिलल करिया दुल्हवा, दूसरे हवे निकम्मा हो। हाँ? ओ एक तौ मिलल करिया दुल्हवा, दूसरे हवे निकम्मा हो। का बताई बहिनी, ई करियावा भदियाला माजत माजत हमार हाथ घिस जात बाय। सफाते नाय ना भदेलवा ई। यहाँ नहीं क्या। छोटकी पतोहिया, या छोटकी पतोहिया। हाँ? अरे मोरी बहिनी, बूढ़ा आई गई का? का करत है रे घुंघटाही? बर्तन माजत है अम्मा, बर्तन माजत है। कौनो टहल करे के रहा है अम्मा? बता दिया, कुछ करे के हो तो कह दी। नाही, कौनो टहल वहल नाही करे के बा, पहले तू बर्तन माज के छुट्टी पाई जा। अरे अम्मा, ई भदेलवा एकदम करिखाई गा बाय ना, यही से बड़ा टेम लागत बाय। ओ, बड़की पतोहिया खिया से तो आए के घुघरी खिचड़ी, आ तोहरे खिया से कहिया आए? का खिचड़िया पार होई जाए, तब आए खिचड़ी तोहरे नैहरवा से? अरे अम्मा, अबहीं तो खिचड़िया कई रोज बाय अम्मा, 14-15 तारीख का खिचड़ी हुआ है, अबहीं वही महीनवा मा 10-15 रोज बाय, 5-6 रोज एहू महीनवा मा बाय। चाहे 5-6 रोज हुए, चाहे हुए 20 रोज। अब बड़की पतोहिया खिया से आए के खिचड़ी, तो तोहरे नैहरे से आवे के चाही, जानियो? खिचड़ी उचड़ी पहिले आए जात है, तो उहे शुभ हुआ था। फोन कई के अपने माई से कह दिया, हाली से खिचड़ी उचड़ी भेजाई। अच्छा ठीक बाय अम्मा। अब का करी बहिनी कि तब माई के लगे फोन लगाई अपने। हेलो, हेलो अम्मा। हाँ बहिनी, भले है? हाँ अम्मा, भले है हम। नमस्ते अम्मा, पाए लागी। नमस्ते बहिनी, नमस्ते। जिया नीके रहा बहिनी। और बतावा बहिनी, तोहारी बूढ़ा उढ़ा भले हई? हाँ अम्मा, बूढ़ा भले हई। और बतावा बहिनी। का बताई अम्मा, बूढ़ा हमरा कहत रही ही। काव कहत रही तोहार बूढ़ा, काव कहत रही बहिनी? अरे अम्मा, हमार जौन बड़की दीदी है, हमार जेठानी, वनके खिया से खिचड़ी आए बा अम्मा, तो उहे बूढ़ा हमसे कहत रही कि बड़की पतोहिया खिया से खिचड़िया आई गए, तोहरे खिया से कहिया आए खिचड़िया? अरे मोरी बहिनी, ऐसे कहत रही तोहार बूढ़ा? हाँ अम्मा, ऐसे कहत रही। अरे बहिनी, का बताई, जनबे करत है तोरे भौजी, बड़ी जोर परेशानी है ये बहिन का, ऑपरेशन ऑपरेशन ये करावा गवा गा बहिनी, बड़ी परेशानी बाई घरे मा। कुली पैसा मन के रुपया वही मा खर्च होई गवा, मन के ऑपरेशन मा। हमार भैंस बीमार रही, वके सुई दवाई चलत रही 10-15 रोज। बड़ी मुसीबत बाय बहिनी, पैसा वैसा ऐसे बाय ना आए। काव खिचड़ी उचड़ी हम भेजवाई बहिनी? बूढ़ा से अपने कह दिया भाई, हमरे भौजी बीमारी है, मन के दवाई सुई दवाई चलती बाटे। खिचड़ी उचड़ी अब की ना भेजवाई पाउब बहिनी। ठीक बा अम्मा, अब्बे कह दी थी बूढ़ा से। का बा भौजी के आराम नाई ना? आराम बा बहिनी, अब आराम बाटे। ठीक बा अम्मा, धरत है फोनवा। धइ दे बहिनी, धइ दे, वही वरिया से धइ दे। काव करी बहिनी, हमरे भौजी बीमारी है, सुई दवाई चलत बाटे। हमारी अम्मा खिचड़िए न भेजवाई पाए, पैसा के बड़ी दिक्कत बा, अब काव कही बूढ़ा से। बड़ा बढ़िया बतासा लाए हैं बड़की पतोहिया का भैया। नहीं, बहुत बढ़िया खुसर खुसर लागत बाय खाए मा, मीठ मीठ। इलायची परी बाय बहिनी, हमार छोटी इलायची, बहुत बढ़िया महकत बाय। निकाली बतासा के खात है। मुला बहिनी, बतासा के स्वाद ही अलग रहत है, हाँ। आजकल के मेहररुआ के दहरवे नाहीं पसंद करते। मुला बहिनी, हमरे सबका तो इहे बतासा ही मजा आवत है खाए मा। का बताई बहिनी, हमरे बड़की पतोहिया खिया से खिचड़ी आए बा बहिनी, 5-6 किलो ले उर्द बाय, उर्दे का दाल बाय बहिनी, 4-5 किलो गट्टा बाय, 4-5 किलो लाई बाय बहिनी, चिउरा बा बहिनी, चिउरा 4-5 किलो। ए बहिनी हे, बासमतिया चाउर देहे यहाँ 4-5 किलो, हाँ। आ हे बहिनी, एक ठो साड़ी देहे यहाँ हमरी उताई, पियरी पियरी। अरे बहिनी, बढ़िया रुपयवा कमात है बहिनी ना, मटकी के भयवा। इंस्पेक्टर हुआ, इंस्पेक्टर दरुआगा। तब है बहिनी, बढ़िया रुपयवा है ये बात, भेजत ही बढ़िया। अही एक ठी हमरे छोटकी पतोहिया बाय बहिनी, तुम जैसे जानी परत ओकरे घरा के कुली भीख मंगे यहाँ। बता बहिनी, हमरे बड़की पतोहू खिया से खिचड़ी आई गई, 2-4 रोज होई गवा। अब वही हमरे छोटकी पतोहू खिया से खिचड़ी नाहीं आए। हाँ, ले अउबो करे त काव ले आई है ढेर। त हम जनबे करी थी काव लेके आई है, काव दिए लायक है वही सब। हाँ? छोटकी पतोहिया, या छोटकी पतोहिया। दखिनाही, या घुंघटाही। का भवा अम्मा, पानी ले आई? पानी धानी लावे ताई नाय गोहरावती है हम तुहका। तो का भवा अम्मा? का भवा फोनवा मिलाए रही तो? कहिया आए खिचड़िया तोहरे नैहरवा से? अरे अम्मा, फोनवा तो केहे रहे हैं। हमरे भौजी के कलिहाँ ऑपरेशन भवा। बहुत ढेर के रुपया वही में लाग गए अम्मा। हमारी अम्मा कहत रही, अबहीं बहुत दिक्कत ही बाय बहिनी घरे, पैसा कौड़ी के, खिचड़ी उचड़ी अबकी जवन बाय, अबकी ना भेजवाई पाउब, अगली साल भेजवाउब। काव कहती है, काव कहती है घुंघटा हो? अगली साल खिचड़ी भेजवाई है, अगली साल। अरे अम्मा, त काव करें जब एतरी दिक्कत ही बाय घरे। कहती है हमरे भौजी बीमारी है, उनके ऑपरेशन भवा बाय। कुल रुपया वही में लाग गवा पैसा कौड़ी, कहाँ से भेजवावे हमारी अम्मा खिचड़ी? हे लखा घुंघटा हवा का कुली हम नाय जानित जानियो। खिचड़ी शुभ हुआ था, सबके नैहरे से खिचड़ी आवत है, तोहरे नैहरे से नाय जानियो। चाहे मनई केतनो भिखारी रहे, मुला अपने बिटिया खिया खिचड़ी जरूर भेजवावत है। बतावा बहिनी, जब इनके नैहरे से खिचड़ी नाय आए, केतनी बेइज्जती हुए हमार। काव कहिहैं यार आस पड़ोस के मनई कि हे इनके छोटकी पतोहिया के नैहरवा से खिचड़िए नाय आए। तरी हमार बेइज्जती हुए। आ सुन लिया एक बात कान खोल के घुंघटा हो। काव अम्मा? अपने माई के लगे फोन कइके कहि दिया, खिचड़ी या तो भेजवावे, या तो तुहका लइके जाए हियाँ से, जानियो। या तो तोहरे नैहरे से खिचड़ी आए तब तू हियाँ रहबू, और जो तोहरे नैहरे से खिचड़ी ना आए तो जा तू अपने वहीं नैहरे में रहा, हियाँ कौनो जरूरत ही नहीं तहार। अरे अम्मा, ये काव कहती है? ये काव कहती है अम्मा? जवन कहती है सही कहती है। अपने माई के लगे फोन मिलाए के कहि दिया, सोझ है सोझ। हैं, नहीं के नौटंकी के है यहाँ। हेलो। हाँ अम्मा। हाँ बोल बिटिया, भले है? भले काव है अम्मा? ए, का भवा बिटिया? अरे मोरी अम्मा। अरे हमार अम्मा। अरे का भवा बिटिया, का भवा? काहे रोवत है बिटिया? अरे रो ना बिटिया, रो ना। अरे मोरी अम्मा। अरे मोरी माया। अरे बिटिया रो ना, रो ना बिटिया, काहे रोवत है बिटिया? रो ना बिटिया, रो ना, हमार करेजवा फाट जात बा, फाट जात बा बिटिया, हमार करेजवा, रो ना ताई। हाँ? अरे मोरी अम्मा। अब बिटिया बतावा, बिटिया बतावा, का भवा, काहे के रोवत है बिटिया? रो ना बिटिया, नहीं तो अब हमरे हार्ट अटैक पकड़ ले बिटिया। तू रोवत हो बिटिया तो हमार करेजवा फाट जात है। अरे अम्मा। ए, का भवा बिटिया रानी, बतावा, का भवा? अम्मा हो, अबहीं का हमारी बूढ़ा कहत रही ही कि फोन कइके अपने माई से कहि दिया, या तो खिचड़ी भेजवावे या तो आई के हमका लइके जाए। जब खिचड़ी हियाँ आए तब हम हियाँ रहे के पाउब, बतावा, कौनो चीज के कमी नाहीं ना, तब उनका मारी हा हा परा बाटे, मारी खिचड़ी खिचड़ी रटन लगाए हैं। हमरे घर के समस्या नाहीं समझती हैं। हमरे पतोहू का ऑपरेशन भवा बाटे, नौन के रुपया वही में लाग गए। मुला तोहारी बूढ़ा हुए का हुए, उनका का तरह लाला परा बाटे। का करी अम्मा, ऐसे कहत रही बूढ़ा। ए बिटिया, ए बिटिया रानी, रोवा ना बिटिया तू, रोवा ना, बिल्कुल रोवा ना। अब्बे हम ता बाबू गवाए हैं भैंस चरावे, अब्बे भैंस चराए के आवे, अब्बे कह दी यही लागे जाए बड़का खसी बेच डरावे, बड़का खसी बेच के, आ अब्बे हम तहिका लाई गट्टा खरीद के बहिनी, अब्बे हम खिचड़ी भेजवाई थी। परेशान ना हुआ बिटिया, तू रोवा ना, तू रोवा तू बहिनी तो हमार करेजवा इहे जान लिया बहिनी फाटी जात है। रोवा ना बिटिया, रोवा ना। अब अम्मा खिचड़िया भेजवाबू आज? बिटिया हाँ, बस तोहारे बाबू आए जाए भैंस चराए के बस। बड़का खसी जवन बाय करिया बा, अब्बे उहे बेच डराई थी। अब तोहरे बाबू से कह दी थी खसी बेच दिया। अब बहिनी अब्बे हम लाई गट्टा खरीद के और खिचड़ी भेजवाई थी। परेशान ना हुआ बिटिया, बस तू खुशी खुशी रहा बहिनी। कह दिया अपनी बूढ़ा से। ठीक बा अम्मा, ठीक बा। करती है अम्मा फोनवा तो। अरे बहिनी धरा, और टेंशन ना लियो बिटिया रानी। अरे माई अबही जिंदा बाय। हाँ अम्मा हाँ। अरे बहिनी श्यामा कलिया, कहाँ है बहिनी? अरे बहिनी परेशान ना हो तैं, परेशान ना हो। जबले तोर भैया जिंदा बाय त परेशान ना हो बहिनी। चाहे हमार घर दुआर बिक जाए, खेत बारी बिक जाए, भैंस गोरू बिक जाए बहिनी, मुला खिचड़ी तोरे घरे जरूर पहुँचाउब। चाहे भीख मांग के पहुँचाउब खिचड़ी, मुला खिचड़ी जरूर पहुँचाउब बहिनी। कहाँ है बहिनी श्यामा कलिया? अरे भैया, आई गए, आई गए भैया हमार। नमस्ते भैया, नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। ए भैया, ए, चला भैया, वही बहरा, वही घामा में चला भैया, वहीं बैठा जाए। बैठा भैया, बैठा कुर्सिया पर। बैठा थई बहिनी, बैठा थई। लिया भैया, मिठाइया खाए के पनिया पिया। अरे नाही बहिनी, मिठाई उठाई ना खावे, लाओ है एक गिलास पनिया पी ली, मिठाइया खा लेता है। नाही भैया, ये का कहत हा? खा लिया भैया, खा लिया, मिठाइया खा लिया तो पनिया पिया वही लागे। नाही बहिनी, मीठा उठा खाए का हमार मनाही बाटे। खाब ना मिठाई उठाई, लाओ है पनिया पी ली बस एक गिलास, पियास लागी बाय। लिया भैया, लिया पनिया पी लिया। अम्मा, अम्मा भले हैं भैया? हाँ बहिनी, हाँ भले हैं अम्मा। भौजी भले हैं भैया? भौजी की तबियतिया कैसी बाय? तबियतिया ठीक बाटे बहिनी, जब से ऑपरेशनवा भा तब से बढ़िया है तोर भौजी। बताओ बहिनी, तैं आपन हाल चाल बताओ, तैं भले है? हाँ भैया भले का है। अरे भैया बीरन, अरे हमार भैया बीरन, अरे भैया बीरन, अरे भैया बीरन। अरे का भवा बहिनी श्यामा कलिया, का भवा बहिनी, काहे रोवत है? अरे भैया बीरन, कौने घर मलाई के कई दिया हमर बियाहवा। अरे भैया बीरन, अरे भैया बीरन। का भवा बहिनी श्यामा कलिया, रो न बहिनी, रो न, रो न, पहिले तो बताओ का भवा, कवन परेशानी बा बहिनी? परेशानी बा तवन बताओ, तोर भैया अबही जिंदा बा। आओ बहिनी बताओ, केउ सतावत है तहीं का? अरे भैया, जौने घर में बियाह लाई के हमार कह दिया भैया, का बताई? कहियो नाई ना कि हम सुख से रह पावत हुई। बूढ़ा हमारी हरदम हमका चिल्लावा करत ही, हरदम चारी बात सुनावा करत ही, हरदम ताना मारा करत ही भैया। ये जान लिया भैया, हम कौनो की नाई हिया, आपन गुजारा करत ही है बस भैया। रोजे हमका रोते बीतत भैया, कौनो दिन बाकी नाई रहत कि हम रोवत ना हुई। अरे बहिनी, ते पहिले काहे ना बताए बहिनी? और पहिले काहे ना बताए हमका? अरे भैया, हमार बूढ़ा हमका बहुत सतावत ही। हमका मरबो करत ही भैया, हमका मरबो करत ही बूढ़ा कहियो कहियो। बूढ़ा की मजाल, उनका इतनी हिम्मत कि हमरे बहिन के ऊपर हाथ उठावत ही। अरे भैया, ये कौन बात हुए हो? मने गरीब है हमरे सब, तो फिर हमरे बहिन के कौनो इज्जत ना है ना भैया? का इनके सब अनायास के मारे पीटे? कहाँ कानून आए? घुंघुट्टाही, ए घुंघुट्टाही, घुंघुट्टाहा नहीं के, कब से गोहरावत है, तुमका सुनात नाई ना? का बाय अम्मा? छेनवा के मिठाइया कवन हिया लाए हरे? छेनवा के मिठाइया? हमहीं लाया हो अम्मा, हमार भैया आए है खिचड़ी लाइके ना, त उन्हीं के पानी दिए के ताई लाए रहे, मुला खाबो नाई के है वही। छेना का मिठाई लाए है घुंघुट्टाहा अपने भैया खवावे की ताई। छेना का मिठाई खरीद के लाए रही अपने पैसा का, कैसे पूछ के लाए घुंघुट्टाहा छेना का मिठाइया? ए अम्मा, हम अपने नाई लाए हैं, बड़की जीजी वनही दी ही, कहीं लई जा दई दिया, पनिया दई दिया, मिठाइया दई दिया, तो लइके आया हो अम्मा, अपने नाई लाए हैं हम। अपने लइके आए होती घुंघुट्टाहा ना, जब अपने काट के लइके आए होती मिठाइया ना, तो तार हथवा बटोरी दी था। ए बूढ़ा, खबरदार, जब और अक्कल लबाज बोले यही तरह से, तो ठीक है ना खाए जाने बूढ़ा। अरे चुप रहा भैया, चुप रहा, चुप रहा भैया, बोला ना कुछ। अरे बोलब काहे ना, काहे ना बोलब? इनका इतनी हिम्मत है हमरे सामने हमरे बहिन के हाथ तूरी है? हाँ, तूरा बताओ, तूरा बताओ, हथवा तूरा बा, गोड़वा तूरा बा, काव कइ लिया बा तू हमार, काव कइ लिया बा? अरे मोरी बहिनी, बूढ़ा का देखा दादा। अच्छा, अच्छा, रह जा बूढ़ा, रह जा, रह जा, अब यही लागे 100 नंबर पर फोन मिलाई थी। अब्बे पुलिसवा याद आइ के, अब लाद के लइके जइहैं, जब उल्टा टांग के बेल्टे के बेल्ट मार पड़े ना, तब तोहार दिमाग सही होए। इतना ही नाहीं, हम दहेज प्रथा का केस लगाउब, दहेज प्रथा का केस लगवाउब। साला भैया, ये हमरे बहिन का इतना प्रताड़ित करा थी। और बहिन गरीब घर के हुए, तब का कौनो इज्जत ही नाहीं। ये बूढ़ा मारा थी हमरे बहिन का। अरे सब आज तक अपने बहिन के ऊपर हाथ नाहीं उठाए ना हमारी अम्मा। ए मारा थी हमरे बहिन का। रहा, तुरंत फोन लगाई थी हम। भैया, हाँ, फोन लगावा भैया, फोन लगावा। इनका बूढ़ा के जेल भेजवावा भैया, जेल। बहुत सताए हैं ये हमें बूढ़ा। अरे मोरी मैया, अब का होए बहिनी? ये लने पूरा हमका जेल भेजवाए देइहैं का? लगा बहिनी, लगा, फोन लगाए तो 100 नंबर पर मिलाओ। तैं बात करबी लड़की होई के, तोरे ऊपर जुल्म हुआ त बाय, तैं बात करबी तो ज्यादा सही रहे। भैया मिलावत है, मिलावत है भैया फोन। यहाँ देखा अम्मा, यही ताईं कहत रहे अम्मा कि दखिनाही का परेशान ना करा करा, सतावा ना करा। मुला अम्मा, तू हमरा कहा नाहीं मानत रहे, बहुत सताए यहाँ दखिनाही का। अब दखिनाही बदला ले, जब जेल में जाबू और चक्की का आटा पिसबू, तब पता चले अम्मा, तू इतना परेशान के है यहाँ दखिनाही के तरह मारे यहाँ, कई दाईं हमहू के तरह मिना करे है। मुला तू हमरा नाहीं सुनती रहे, अब भोगा, अब जेहल जाबू, अब कोटी जाबू जेहल में, तब पता चले। अरे मोरी बहिनी, अरे बचा ले मोटकी हमका, बचा ले मोटकी बहिनी हमका, बचा ले। हम का बचाई अम्मा तुहका, हम कैसे बचाई? दखिनाही के तरह सताए यहाँ। अरे मोरी मोटकी पतोहिया, अरे बहिनी हम ना जाए चाहित जेहल, हम चक्की का आटा ना पीसब। अरे मोरी मैया बचा ले हमका मोटकी। तुहका बचाए तो उहे दखिनाही बचाए, दखिनाही गोड़े गिरी जा। अब से गलती मांगा, माफी मांगा, आपन गलती माना और माफी मांगा कि आज के बाद ई करम ना करबे, आज के बाद तुहका सताउब ना। तब दखिनाही चाही तुहका माफ कइ दिए, तब पुलिस ना बुलाए, और नाहीं तुहका जेल जाए जाए के बाय। अरे मोर छोटकी पतोहिया, अरे माफ कइ दे बहिनी, हमका माफ कइ दे, गोड़े गिरत ही तोहरे। अब तहिका कबो न सताउब बहिनी, कबो न सताउब, कबो न मारब, कबो न गुस्साई के बोलब, कबो न चिल्लाब तहिका बहिनी। माफ कइ दे पतोहिया, हमका माफ कइ दे, हमका जेल न भेजवाओ बहिनी, पुलिस न बुलवाओ। अरे हमार दखिनाही पतोहिया, हमार निकोई पतोहिया, हमार छोटकी पतोहिया, माफ कइ दे बहिनी, माफ कइ दे, अब कबो न सताउब तहिका, माफ कइ दे बहिनी। अब आई बूढ़ा लाइन पे। का करी भैया, का कहत हा? अरे मोरे भैया, तोहरे गोड़े गिरत हई भैया, माफ कइ दिया हमका भैया। हम तोहरे बहिन का कबो न सताउब भैया, माफ कइ दिया हमका, जेलिया न भेजवावा भैया। माफ कइ दिया भैया। अरे उठा अम्मा, उठा, ई का कहत ही अम्मा, हमरे गोड़े गिरती हा, उठा अम्मा, उठा, उठा, उठा। ए भैया नहीं, जबले माफ ना करबा तबले हम गोड़े ना छोड़ब। माफ कइ दिया अम्मा, माफ कइ दिया, उठा, उठा, उठा। तो जेलिया ना भेजवाबो भैया हमका? नहीं, जेहल ना भेजवाब, जेहल ना भेजवाब, मुला हमरे बहिन का सतायू ना अब। अरे भैया, अब ना सताउब, अब ना सताउब, बिल्कुल ना सताउब। रहे दे बहिनी श्यामा कलिया, रहे दे, फोन ना मिला, पुलिस ना बुलाओ, बूढ़ा आई गई लाइन पर। अब आज के बाद भैया, अपने दोनों पतोहियन का बराबर मानब। अब सताउब ना अपने छोटकी पतोहिया का, बिल्कुल ना सताउब। यही से कही थी बहिनी, जब सीधी अंगुरी से घी ना निकरे, त बहिनी अंगुरी टेढ़ ना करे। सीधे घी जवन बा, आँची पे धई दिए, पिघली जाए। हाँ, घी पिघलाई लिए, तब सबसे बढ़िया निखरे।